भैया। हाँ भौजी। काका ना आए हैं का? बाटेन। हमार बेटौना बहुत रोवत है, दूध दूध ना पियत है। अच्छा, झरवबो? हाँ, झरवावे का है। चल, आवा बाबू बुला देते। ए बाबू। हाँ बेटा। भौजी झरवावे आ रहे हैं, तनी झार दे। झरवावे आ रहे हैं। हाँ, इनके बेटौना झार। बैठा भैया। अबे त खेतवा में गए रहबे, उते यही। कजरा उते है, मुताई के तनिक और पीछे बैठ गया। ज्यादा रोवत है? बहुत रोवत रहे। अच्छा, जय सीता माता। बहुत तेज नजर लागा है। संझा का आई जाओ फिर, हाँ? ठीक है। झराए लो के नजर बहुत तेज लागा। ठीक है। और मंतर सही ना चलता है, हाँ? ठीक है काका, वो फिर संझा का। आ बेटवा, बहुत पेटवा पिराता है बेटवा। हाँ। बार बार झाड़े जाता है। हाँ। हाँ, हमका लागत है तोहरे टोने लाग है। आता है बाबू, चलावत है गोर। हे कल्लू के बाबू। हाँ कल्लू के माई। बेटौना के बहुत तबीयत खराब ही है। तबीयत खराब है का भाई? बहुत एकर पेट पिरात है। पेट पिरात है का बेटवा? हाँ बाबू। बार बार देखा झाड़े जात है, बहुत झुरा चला जात है। हाँ तो? जा काका किहाँ झरा लावा, हमका लागत है बड़ा टोना लागा है। अच्छा अच्छा, चला ठीक है, तू जा घरे, हम जाते झरा ले। कुछ ले जाए क होए? हाँ, रस्ता में जाया, कुछ ले ले, कुछ झारा थन काका। चला ठीक है, हम जाते झरा ले। हाँ, जा झरा लावा। चला बेटू, आवा। सही त लागत है। आवा बेटवा, पहुँच गया है। भैया, जय सीताराम। जय सीताराम भैया। कहत ही? हाँ। इन्हें लड़के को तनी झाड़ देते, बड़ा टोना लग गया है। झाड़ दी? हाँ। बैठा। बैठा बेटवा। और का हाल चाल है? ठीक है, झाड़ दे। रख दी बाबू। रख दे, बन गया है बेटवा। जय सीताराम। ओम गौरम दशा। ओए यार, लागत तो है टोना बहुत तगड़ा लग गया है।